अरे मलकिन, का भा हो, रोवत हया? काहे रोवत हऊ? का बताई बिरवा बाबू, हमार कपार फाटत बा, बहुत तेज पिरात बा, बहुत दर्द होत बा, पूरी देहिया हमरे बहुत दर्द होत बा। बिरवा बाबू, कही थी तीन तीन बेटवा हैं, शादी बियाह कौनो कौनो कई दिया, पतोहिया आई जाए काम बूत करे, लेकिन तोहरे समझ ना आवत नाई। ऐसे ऐसे कहियो परेशान ही रही थी, कहियो मर मुरा जाब, छुट्टी पा जाबा, बेटौनन का बियाह अकेले करवा तो। कहे थे बियाह कई दिया बेटवन के, पतोहिया आ जाए किंची काम बूत करे, हमरे देहिया किंची आराम होए, लेकिन का करी जब तू बियाह न करबा, का करी? अरे तो पागल भई, का रुआवत हया? रुआवा उआवा ना जात, रुए कौन फायदा मिले? चला चली कहूँ लड़की वड़की फिर देखा जाए, कहूँ देख के नी तय कई लिए करे बियाहवा कि एक ठौर एक तीन ठौर तो हइये यहाँ करे का, कि एक ठौर कई के निमकावे, छुट्टी मिले, काम बूत करे वाली पतोहिया आ जाए करे, तुहू का आराम होइ जाए, हमहू बना बनावा खाए के पाउब बढ़िया, किंची नीक नीक पतोहिया बनाई के दे। का बताई हो, का बताई, जब जाना ना हमर दुखवा तो का बताई, जब जाना ना हमर दुखवा तो का बताई। नाही बिरुआ कम्मा, जब तुहें हम रोवत हुआ देख ली थी ना, तो हमार आधा जीव निकर जात, आधा बचा रहत है। सही बात कहत है बिरुआ कम्मा। तो हे बिरुआ बाबू, बिरुआ बाबू, कहिया चलता है दुल्हनिया देखे? हाँ, वही एक लड़की एक दिन बतावत रही, वही गाँव में एक ठी बिया। अरे एक ठी नायना कई लड़की है, लेकिन चला देखा जाए कि जान कौनो पसंद हो जाए। अगर पसंद हो जाए जो, तो ये 26 जनवरी आवे वाली बा, यही तय कर लिया जाए, वही 26 जनवरी बियाह कर लिया जाए। फुरै बिरुआ बाबू। अरे तो फुरै ना का, झूठै बियाह करा जात है, तब कहत है चला देखी आवा जाए। का दोनों जने मार बैठ के बतलाए डारता है अकेले घरहिन मा? दीदी का बहुत खुश देखाती है यार, तो हमें बहुत खुश देखाती है। अबहीं तो हमें सुनात रहा, कहरत रही हूँ। आइ गऊ मोटका बहिनी, भले आइ गऊ बहिनी। अरे बहिनी, इनहीं हमरे बीरू के ताईं दुलहिन देखे जाए के रहा। तब अब्बे वहीं रहन तोहरे घर, भले आइ गऊ, यहीं मिल गए तो का हो जाई। और उहे दोनों जने यही बातचीत करा जात बा बैठ के कि चला बलाइ लिया जाए उनका, ललका को बलाइ लिया जाए, मोटका को बलाइ लिया जाए, और केहू केहू बलाइ लिया जाए और चला देख आवा जाए। अरे दीदी, ई तो बहुत बढ़िया बात बताए हो, हम तो बहुत खुश हुअत हन बीरू बियाह करे के ताईं। अब बीरू भैया का करें, खेते में दौड़ दौड़ जाए काम करें, तू पुरनिया मनई सूख रूख बनाई दिया तू, बेचारू खात है। अब बियाह हो जाए, बढ़िया रहे, बढ़िया बढ़िया बनाए दुल्हनिया, और बढ़िया बड़कउओ खाए के पइहें, और बीरू भैया बढ़िया बढ़िया खाना पइहें खाए का, खुश रहिहें। अच्छा तो हे मोटका बहिनी, जा वैसे ललको कह दिया तैयार हो जाए और चला चली देखि आवा जाए। हमरे छटपटी परी बा जब से ई कहिन कि हाँ चला देखि आई दुल्हनिया, अब बियाहवा कइ दी तुहूँ क आराम होइ जाए। हमहू बहुत खुश हैं मोटका, केतना जल्दी बीरू क बियाह होइ जाए, हमरे पतोहिया आइ जाए। अरे माई, का आवा सब बटुरा हया? कुछ भवा बा माई तहीं का, ते परेशान है का जानो? फुरै नाई बहुत परेशान है ते। अरे नाही बीरू भैया, अरे बीरू भैया तोहरी ताईं दुलहिन देखै चलै के बाटै। तोहरी ताईं चला दुलहिन देखि आवा जाए। और परेशान तो रहबै केहेन, अबहीं के रोवत रहेन भैया, तोहार बाबू आए तो बहुत परेशान रहेन भैया। उहै कुल सोच के रोवत रहेन है कि हरदम बीमार रही थी और ऐसे कहियो मर मुराइ जाबै तो हमरे बेटौना के शादी बियाह का जनी कहिया करै, कहिया ना करै, उहै सोच के रोवत रहेन। लेकिन तोहार बाबू आए भैया, कहिन नहीं चला बीरू ताईं लड़की देखि आवा जाए और शादी कइ दिया जाए। और दुलहिनिया आइ जाए तो आराम होइ जाए, तू का खाना पीना बनावे का। भैया हम बहुत खुश हैं, हमें कुछ भवा नाई ना, परेशान नाई हैं, सही हैं, ठीक हैं भैया। तो हे बीरू बेटवा, तैयार होइ जा भैया, नहाए धोए लिया, चला चली तोहरे ताईं दुलहिन देखि आवा जाए, वही बाय। एक दिन बताए है वही गाँव तीन चार ठौर हैं, जौन पसंद होए वही पसंद कइ लिया जाए, शादी वादी जल्दी से कइ लिया जाए। तोहर शादी जल्दी कइ दिया भैया, और पतोहिया आवे नीक नीक खाना वाना बनावे खवावे अपने सबका। और ये तोहर माई बुढ़ाए गए हैं, हरदम परेशाने रहथिन भैया, कुछ कइ धइ पउबे नाई करतिन। तो कहूँ रोवत रहिहैं, कहूँ रम्हत रहिहैं, तो किंची इनके हाथ पटावे के ताईं तोहार सदिया कइ देई भैया, पतोहिया आइ जाए, इन्हों का आराम होइ जाए। अरे बीरू क माई, लड़किया देखै चलत यहा, कुछ दिए उए के ताईं लेहे यहा कि वैसे चलत यहा के जान पसंद है होइ जाए, तो कुछ लेहे यहा दिए उए के ताईं? अरे बीरू बाबू, तू झूठै परेशान रहत है। अरे हमें जवन दिए के बा तवन हम कलिहाँ बजरिया गए रहेन, लई लेहे हैं, ओकरी ताईं तू परेशान ना हुआ। और काव दइन दे, देखे के मनई कपड़ा उपड़ा दई दिया था, पैसा वैसा मीठा, और काव दिया था, देखे में ना सज्जई दिया के चाही। तो हे भैया बीरू, हम तो कहत रहेन भैया। रतिया यहीं रहिहे, मुसरहवा बाबा के चौरवा बाटे, और चलते वहीं मुसरहवा बाबा के दर्शन वर्शन कइ लिया जात, तब चला जात। जहिया लड़किया देखे चला तो पसंद होइ जाए। जाने भैया, अरे बहुत मनई जात है हुआँ दर्शन करत है, बहुत मनई काम पूरा होइ जात है। तो चला वैसे चलत है, वैसे उसरहवा बाबा गोड़ धई लिया और मनाए दनाए दिया, और के जाना कै दाईं पसंद ही पसंद होइ जाए, बियाह तइन होइ जाए। हाँ भौजी, सही बतायू, ई तो बढ़िया बात बा। चला वैसे रही परबे करत है, और वैसे दर्शन कइ लिया जाए, उसरहवा बाबा गोड़ धई लिया जाए, मनाए दनाए दिया जाए, और के जान पसंद है होइ जाए। दादा अगवा अगवा चलत हया, और चला वहीं उसरहवा बाबा हैं रहिया मा, रहिए पहैया वहीं चला हुआँ दर्शन कइ लिया जाए, गोड़ वोड़ धई लिया जाए, चला जाए। का कहा बीरू बेटवा, कुछु कहा हा? हाँ दादा, कहन वही चौरवा के लगा रुक्या, अगवा चलत है ना इतनी करी जा, वहीं रुकी जाए चौरवा के लगा। तो दीदी चला उसरहवा बाबा के जयबुआ लिखे और गोड़ धई के और मनाए मनाए के चला, जे ये लड़की पसंद होइ जाए, एक दाई मनी पसंद ही पसंद होइ जाए, शादी चट्ट से तय हुए, पट्ट से बियाह होइ जाए बीरू भैया के। बीरू बेटा पहुँच गए चौरा पे। अब उसरहवा बाबा के जयकारा लगावा जोर से, चार दाई जयकारा लगावा, तब चला जाए। सिटकहवा बाबा की जय। जय।